भाभी जी, घर पे हैं? का हो निरहू भैया, सीरियल देख के आए हो का? यार, तुमसे छोट बाटे, तोका भौजी कहबो? तो ठीक है भैया, छोट हो तो छोटकी भौजी कहा करब। अरे निरहू भैया, ई कैसे आज तू हमरे घरे टपक पर्यो? अरे हम कहें चली सुखे भैया क हाल चाल ले आई, का हाल चाल है? समझ गए निरहू भैया, समझ गए। अबहीं तक तो तू नाहीं आवत रहे हमरे घरे जब तक हमार मेहरारू नाहीं रही। अरे तो अबहीं तक आइत यार, तब का हो? वह कहावत है, नंगा नहाई का निचोड़ी का हो, तोरे यहाँ का करित यार। अब कम से कम हम कहें चली कुछ चाय वाय पी I, पकौड़ी उकौड़ी खाए आई छोटकी भौजी क हाथे से। नहीं, नहीं, सुनो निरहू भैया, एक काम करो, तू चलो अपने घरे, हम पकौड़िया लेके वहीं तोहरे घरे ही चला आइत है। ए सलोनी मौसिया, ई के हुए हो? अरे, ई बहुत खतरहिल मनई हुआ, तू अंदर में रहो, अंदर में, बहिरे ना निकरो। अरे हमहू देखी केतना खतरहिल हुआ, के हुआ दादा आ है। अब ये देख लियो भौजी, ये देख लियो, ये दुअरिया पर से टरकावत है, एक ठो चाय पियावे के मारे। हो, अच्छा जीजा, हे भला बने के यही मेर तू बाट्यो, टरकावत हो जीजा के गिलास चाय। जा बैठो जीजा, हम चाय बनाई तो पकौड़ी ये लागे नौ बरिया छानी थे। अरे नाही चुपाई मारो चमेली, तू कुछ ना छानो वानो। निरहू भैया के जल्दी है, कहूँ जात है, तो कहिन लाओ अच्छा इसे भेंटाई ले लपक के। हाँ, जल्दी तो रहबे कीन, लेकिन अब आइ गए तो 10 मिनट जरूर बैठ जाब भाई। अब कहा थी चाय वाय तो कैसे दिल के छोट करी। ऐसा है निरहू भैया, काम काज रहा तो गैस वैस होइ गया खत्म, तो चलो वही चौराहे पर चाय पकौड़ी कटे। अरे तो हमें काहे नहीं बताए हो सुखे? बताओ ले, वो आए ही जौन है, बताओ तो काउ कही है गैस खत्म हो। अच्छा कौनो बात नहीं, गैस खत्म होइ गया तो हमरे बहुत लकड़ी पड़ा है, अब एक बोझ भेजवा दी थे, ठीक है? अपन चूल्हा बनावे ठंडी भर और तापी करें और बढ़िया रही ना। देखो जीजा कितना अच्छा बाटे, कहत बाटे लकड़ी उकड़ी भेजवाई देब, और तू जौन मेर हो ना कि एक गिलास चाय नहीं पूछ सकत हो, वहाँ चौराहे पे ले जात पियावे। रुको जीजा, हम पाती होती जराई तो बनाइत बाटे चाय। अरे ये अच्छा बाटे, पूरे गांव में पता कइ लियो कितना नीक बाटे ये। जेकरे हियाँ दुलहिन बहुरिया आई जाती, मेहरारू हई, मर्द नाई है घरे, तेकरे घरे इनके बसियरा है। वन्ने तू कहत बाटे, उनका तो हम कहूँ नहीं सुनेन। और तहार तो डोला से उतरते सुनेन, जाने हो, तोहरे ऊपर बहक बारे महिया। गाँव भर थू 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 करत बाटे। और उनका तो कहूँ नहीं हम सुन पाएन बहिन। निरहू भैया हाथ जोड़ित है, चलो हम आइत बाबू, बदला ना पूरा करो। अब ये तोहरे ऊपर गुस्सा लागत है, वो का बदला पूरी है? वो तो खाली हाल चाल लिए आए बाटे, कहबो करिन हाल चाल लिए आए बाटे खाली। उनके ऊपर इल्जाम ना लगाओ, बात जान लियो आप। अरे निरहू भैया, ई कवन जादू मंतर मार दियो, समझ में ना आवत है, बिल्कुल पगहा तोहरे लेंग बढ़ जात है। ऐसा है सुखे भैया, बहुत भूजे हो हमें, बहुत झगड़ा मेरे घरे लगाए, अब तोहरे समझ में आई, यही नाते तोहार बियाहवा कराए ने। अरे बड़े जने, और का हाल चाल जीजी, का करती बाटी? दखिनहा भौजी पाए लागी। खुश रहा सुखे भैया, खुश रहा। और बच्ची का करती रही हो? हे जीजी, ये खाना वाना बनाई के बैठी रहन, का करी? तनी भर बनावे के रहा था, तनी भर काम वाम खत्म हो गया, सारा दिन सब तैयार रहो। तो ये सोचत रहन, लाओ बड़की जीजी यहाँ चली जाई, चली जाई तोहरे घरे, सब तैयार रहन, लेकिन चलो नीक की जीजी चली आयु। अरे दखिनहा होए चाहे जौन भाई, तू बस बियाह करायो कि तबीयत खुश होइ गए भाई। तोहार बहिन तो हम नाई जानत रहन, बिल्कुल तुमसे मैचे नहीं करती हो। ये तो यस उज्जर उज्जर रही कि काव कहीं हीरोइन लागे जैसे। अरे निरहू भैया, हम इतना खराब रहन, हमरे देहिया पर कांटा उगा है का? अरे तू सुखे इतना सुन्नर हो कि चार दिन शीशा के सामने जो खड़ा हो जाओ ना, पांचवें दिन शीशा अपने आप चटक जाई। हाय रे मोरी मैया, जाओ भला भय नहीं कहे, हम तुहें कब से अगोरित बाटे। विश्वास नाई परी दखिनहा बहिनी, दाल चावल सब्जी रोटी कुल बनाए के धई के, और ये कहीं नाई त बाटे हम हाथ धोए के हम खाना खाई त खाना तू निकारो। और हो पता लाग पूरे गाँव में छान मारी आए, कहूँ नाई पायन। तो हम कहन अच्छा लाओ तनी सुखियो भैया यहाँ देख ली, हमें तो विश्वास ही नहीं रहा कि इनके यहाँ आई हैं। काहे से भाई नई नवेली दुलहिन आए, हमें कौन पता, लेकिन इन्हें काव कहे दादा। अरे जिज्जी, बहुत नीक किहू हमरे यहाँ चली आयु, हमें बहुत खुशी बा जिज्जी। अरे हाँ बहिनी, सोचत रहन कि लाओ दुपहरिया में जाई, लेकिन फिर सोचेनी कि दुलहिन बहुरिया हुआ लेटी बैठी हुई है तो काव जाई हुआ गप सड़ाका मारे। हाँ तो हम पीछे में रह गए हो, ये आगा ही पहुँचा है दादा, हमें इतना ख्याल ही नहीं रहा। अरे जिज्जी, तू आयो बड़े जने बोलती बंद कर दे। अरे भौजी, एने बान्हि के राखा करो, ना ये छम्मू कूदिहैं जौन मेर बाटे। सरऊ नहीं कहे, हम अतना खराब है? अरे हम तो ऐसे चलाए रहे, देखे कि देखी पुरबहिया गरी थाने वाने पर यहाँ भाई का तू हव सरऊ के पकड़ के गए हो। अगर छोटकी भौजी अकेले हुए तो देखी कुछ घाटा वाटा हुए तो पहुँचाई दी। अरे निरहू भैया, तू तो चाहता ही होबो कि हम जेली में चला जाई और घर खाली होइ जाए। हाँ, हाँ, अरे जो कहूँ पुरबहा तहरीरिया ना लिखवावत होइहैं, तो तू 2 दिन काज कई के जाबो, लिखवाई देबो। यार, नेकी के जमाना ना है, मान गए सुखे, हम तो आयन तोहरे भले के लिए। हाँ, वो तो छोटकी भौजी कहि दी कि ठीक है, चाय और का इनका और कहत रही बनावे ना, वो हमरे ना याद आवत है, तो रुक गए ना, तक तुम चला जाई वैसे। कान का नाई, नोनबरिया बनावे जात रहन। ओ अच्छा, चमेली बहिनी नोनबरिया बनावे जात हू। अरे दादा, हमार बहुत फेवरेट बाटे। अच्छा बैठो, दखिनहा खाई लीन जाए तब चला जाए। अरे भौजी, बहुत नीक किहू चली आयु। अरे हम नोनबरिया का, हम पकौड़ी बरिया कुल छनवाई दियई, पूड़ी खीर कुल। बहुत नीक किहू भौजी, हमरे दुआरे चली आयु, महारानी दर्शन तो दई दिहू। अच्छा, उनके लिए और कुल करवाई देबो, पकवाई देबो, हमरे लिए कहत रहे, चलो चौराहा पर यहाँ निरहू भैया, चलो चाय पियाई ले। तोरी सुखिया के।